ए, तनी उससे गटइया थोड़ खोर, अरे गटइया दबाओ। ये का है? तू क्या मालिक गटइया दबाओ? गटइया है नीचे, कहे तुम्हें कहीं दबावे हम। बताओ, इतना हिसाब किताब है हमार सब, इतना काम के आपको पैसो नहीं मिलता है। कुछ नौकर है, ऐसे कुछ कहो सुनबे नहीं करते। जिनकरवा का जनी कहाँ रहि गा बताओ, 10 बजि गा भाई, आवा नहीं। आवाज कह रहे हैं जल्दी आए जे सुबेरन, आज बहुत काम है। इसमें जोताई चलती है खेते के, सबके खेतों जोते का है, गेहूं बोआई का है। और झिनकनवा अलगे समय से नहीं आवत, बताओ, 10 बज गवा। और काल बताए रहेन समय से आए जे जल्दी, अबही नहीं आवा। का जनी कब आए बताओ, हिसाब किताब जौन है, इतना पैसा उधार बाय, लाखन रुपया उधार है, ये खेत जोती आए, पैसा मांगे जाए, कहो कुछ और, करत कुछ और, हमें समझ नहीं आवत। बताओ, 10 बज गवा, अब का जनी कब आए। मालिक पाए लागी। का रे? हाँ मालिक। कुछ टाइम है, याद रहा था कि नहीं? कब हो मालिक? 10 बज गवा। हे, ई का आवा रे? का मालिक? ई का आवा है सब? काजर है मालिक। काजर? हाँ मालिक, हमार मेहररुआ लगाई दिए थे कहूँ निकरी तो हमरे चुरैल बहुत लागत है। चुरैल? हाँ। बड़ा नीक है ये चुरैल लागे वाले। चुरैल लागत है इनके। आई बताओ। हाँ मालिक। खेतवा उनके जोते हो, तोहे कलिहे सुबरवे कहेन है कि जोत देहो खेतवा उनके, गेहूं बोए का है, खेतवा जोते हो? उनके खेतवा मालिक? हाँ। जोतन तो मालिक, जोत देहन। तो आज सुबरवा फिर आवा रे कातरे हमार खेतवा जोत नहीं का भाई? के के जोते भाई? सुभावन के मालिक। तुम्हें सुभावन के जोते कहे, लुटावन जोते कहे रहे रहे। हम तो सुभावन के जोत देहन मालिक। ध्यान नहीं हो, का बताए दी, बताओ, इतना हिसाब यहाँ पड़ा बा, ना हिसाब किताब करो, तुम्हें फिकर है, तुम्हें कहन जो है, के के खेत जोते, तो के के खेत जोतिया, पैसा लाओ, तुम्हें जब जाए, हम जाबो न करब अब। मालिक, दोनों जने खेतवा एकदम चपक के रहा है, तो हम जाने वही वाला अटे। तो हमसे पूछे नहीं कौन खेत है तोहार? बताओ, तुम्हें के के जोते कहन खेत, तो के के जोती आयो, अब पैसा के दियो गए? लुटावन मालिक। लेके आए तो ही जाएगी अब। अच्छा ठीक है, जाओ एक गिलास पानी लेके आओ, पानी पी तो लाग गया प्यास। ठीक है मालिक, कई खान नाव दुनू का करी हम। अरे सुनो। हाँ मालिक। ताजा पानी लाओ, बढ़िया ताजा ठंडा पानी लाओ, हैं? ठीक है मालिक, ठीक है। का बताए दी, जवन नौकर मिल गया है, हम तो परेशान होइ गए हन ऐसे। बताओ, खेत जोते के हम कहन किया के, और जोत आवा किया के, इतना पैसा ऐसे उधार के बा नहीं मिलता है। अब का बताए दी। मालिक कहिन ताजा ठंडा पानी लावे का, लेकिन नलकवा के पनिया हमें लागत बासी रहत है, काहे से उ धरती में रहत है, पता नहीं कब से रहत हुए। और हमें लागत है मालिक जौन फ्रिजिया में धरे रहत ही पनिया, उ ताजे करे के ताईं धरे रहत ही। वही, हाँ, वही ताजा पानी आटे, वही के लाई। झिनकनवा का आदमी कहाँ चला गवा? कब से कहे पानी लाओ, प्यास लाग गया है बहुत जोर। का जानी कितना देर लगा दी इसी। और तब तक देखी हिसाब किताब कुछ इन रखे रहन कहाँ बा देखी तो। मालिक अब खुश होइ जाई, एकदम ताजा ठंडा पानी लेके आवत हम। मालिक का हम बहुत मोहित। मालिक। का मालिक मोबाइलिया में घुसा रहा हो? ले पानी पियो। चुप रहा, कुछ काम की देखी था ना, वो जरूरी बा, ये तो पैसा वैसा हिसाब उसाब हम लिखे रहन सब पे। आज नहीं कहाँ का चला के भेजो है वो? अबे मालिक पनिया गरमाई जाए ना। अच्छा चलो। तू काव देखत, काव जनबो हमा? मालिक, ई का कुकुर एस बना है मालिक ई? ई कुकुर आए कि एप्लीकेशन पड़ी बा हमार जौन है? यही वाला मालिक, दाँत चियारे हैं। हाँ, तो है दाँत चियारे देखाबे करे। लाओ, अच्छा, लाओ, लाओ, पानी पी ली। ले मालिक। ई गिलासवा बड़ा ठंडा बा रे, कैसे? ताजा पानी लायन मालिक। अच्छा, अच्छा। हाँ, एकदम ताजा पानी है मालिक। ये ताजा पानी लावा हो कि फ्रिजिया में के पानी ले आवा हो, बर्फ डाल के, मतलब ठंडा ठंडा? मालिक, नलका मा के पनिया बसिया जात, पता नहीं कब के रहत हो। ई ठंडी में भाई बताओ, पानी पियावत हो तो बर्फ वाला हमें फ्रिज के, तोसे कहेन ताजा पानी लेके आओ तो फ्रिज के ले आए हो। तो मालिक, ई ताजा ना आटे। ताजा पानी कथी होत है? जो नलका निकला तुरंत ताजा होत है, फ्रिज के पानी ताजा होत है? मालिक, फ्रिजिया वाला होत है। का बताए जी, जौन नियर नौकर मिल रहा है हमें, ओहरे किल कब आए आखिर बताओ? मालिक, सबही नलका मा से निकाल के तो ताजे करत है, फ्रिज में धरत है। वो ताजा करे नहीं रखत, ठंडा करे रखत है। तोरे कुछ अकिल गुल हुए कि ना हुए? हम जानी मालिक ताजा करत है पनिया। जोते खेत कहेन के जोत आओ, के पानी कहेन ताजा ले आओ, तो ले फ्रिज पानी ले आओ। अच्छा, हटाओ गिलास, ले जाए, भाग यहाँ से लेके। हाँ मालिक। कौन है कि कुछ अकिल वकिल होए कि नहीं, जहाँ देखो तहाँ। इधर जा, लेके भाग के लेके जा, भाग। ठंडी इतनी जोरी है, कहेन ताजा पानी लेके आओ, ठंडी में ठंडा पानी पियावत है फ्रिज के। अच्छा, ए सुन झिनकनवा। हाँ मालिक। यहाँ आओ, अच्छा, यहाँ आओ, यहाँ आओ। हाँ मालिक। ये गोड़ बहुत पिरात है आज, बहुत जोर से तनी दबाओ तो। हाँ मालिक, हम बहुत नंबर एक के दबाइत है मालिक। दबा, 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 दबा। हाँ मालिक। पिरात है। हाँ, दबाओ तो बढ़िया है रे। अरे, तूरे ना लेकिन। हाँ, मजा। अच्छा, बस, बस, ए। हाँ मालिक। पखरवा आज कलिहा काज में का होई गया है, बहुत जोर जोर है। हाँ मालिक, बताओ मैं मालिक। हाँ, मजा तो आवत है रे। ए, तनी उसे गटाइए थोड़ा, थोड़ा। थोड़ा गटाइए दबाओ। ये क्या है? का डरबे हो हमें? गटइया दबाओ कहेन हम। तुहे तो कहा मालिक गटइया दबाओ। गटइया है नीचे, कहे तुहे कहेन दबावे हम। तुहे तो कहा मालिक गटई दबाओ। तू गटइया दबा के मार डारे होते हो अब तो। ज्यादा कस के दबा देन मालिक। सांस वांस रुक गए हमार एकदम से। गोड़ तो नीक नीक में जो, आई गटई दबा देते हो हमारा, ये कहे गटई हिया दबाओ, कहे हिया दबाओ, कहे ना, ये तो मार दबाव लाग्यो। तो तुहे तो कहा मालिक गटई अच्छा, भाग, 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 भाग। हमने है का बताए दी, हमें कहो मार डारे, ऐसे हम कुछ कह दिए, हमको ऐसे भुलाई के तो मारिन डारे हमें तो ही। का जाने कहाँ कहीं कैसे मिल गए नौकर, लेकिन एक चीज है, है बड़ा वफादार, जवन कहा तुरंत, लेकिन मानत बात ये तो है। चलो देखा जे समझाऊ समझ बात आई, ठीक है बाय। ओ झिनकरवा, ई का जनी कहाँ चला गवा? ई का कब से गोहराए तो झिनकरवा रे। हाँ मालिक। अरे कहाँ हो, इधर आओ। का मालिक? कहाँ रहे हो? मालिक, वही सुअरिया के पानी पियावत रहने। सुअरिया? हाँ मालिक। कौन सुअरिया रे? जौन कलिहाँ आई है। कलिहाँ सुअरिया आई है? कौन सुअरिया आई है? सुअरिया आई कि भैंसी आई है? मालिक, अंधेरा में देखे न, मुँहा ओकर छोट रहा, हमने सुअरिया है। लंबा तो से रहा। जेकर मुँहा छोट रहे, वो सुअर भई जे? नहीं मालिक, लंबा रहा थोड़ा से ना, गोल गोल टाइप पे। तू पगला ही रहबो लेकिन एकदम। ये बताओ। हाँ मालिक। कलिहा जो तुमसे पनिया मांगे रहे, ठंडा पानी ले आओ, न लेके, हाँ मालिक। तो लाख में तू बर्फ वाले पानी पिया दियो है। मालिक, तुहे तो हरदम ठंडा पानी मांगत रहे हो है। तो ठंडा पानी कब मांगत रहन? गर्मिया मा। ई गर्मी आए? उसे काल कहे कि लाओ पानी पियाओ, तो बर्फ डाल के पानी हमें फ्रिज के पिया दियो आए। आई ठंडी में हो, इतना जोर खांसी हमरे आवेला, सर्दी पकड़ ली हमरे। हम कहन मालिक हरदम ठंडवे पनिया मांगत हिन, तो हम कहन ठंडवे पनिया ले जाई। का जनी कोने पागले से पाला पड़ी गा हमार। चल अच्छा, तपता बार, बहुत जोर ठंडी लागत है। और चलो पीछे, हाँ, तपता बारो। अच्छा मालिक। हाँ, बारो तो तापा जाए। हाँ, चलो। चलता हूँ मालिक। चलो ठीक। आवे मालिक, हम अरे, बढ़िया से बारो, तेज से। ठीक है मालिक, ठंडी बहुत एकदम जोर लागी है। बड़ा के लुक काड़ा वाला बारा। चलो, चलो। अरे कहूँ आग ना लगाओ। जवन नौकर मिल गया है, का बताए दी हम। ये हमरे बापो दादा का नहीं कौन परिवार के नौकर बनाए लिहिन, मारे है तंग के भाई। अपना तो पागल है ये बस, साथे साथे हमहू पागल बनाए दे। बताओ, भैंसी के सोर कहत है, और काल पानी मांगे तो लाओ पानी पिया दियो, तो ये फ्रिज के पानी ले आवा ला पिया दी समय। का जनी कौनी नौकर मिल गया है हमें। चल अच्छा बार तपता, चल। ठीक है मालिक। मालिक कहिन तपता बारे का, ला यही घास वास फूंक दी बरे। मालिक कहिन बड़ा के लुंगाड़ा वाला तपता जलायो। और जल्दी बार दी, मालिक हमारा बहुत जड़ान है। अतना लुंगाड़ा वाला तपता आज बारब, का पता चार ठो गंजिन भूज लिए। ठंडियो होती है खूब। हाँ, ई तपता एकदम नंबर 1 वाला बढ़िया। मालिक, ए मालिक, बड़ा वाला लुंगाड़ा बाहरे ना हो। ए मालिक, का जानी कहाँ चला गए मालिक, देखात नहीं ना। अब बर जाए तो कहिहैं तपतौ नहीं बारे रहा। ए मालिक! का रे? आवे मालिक, लुंगाड़ा वाला तपता बर गया। बस आइ गए, आइ गए, आइ गए। आवे मालिक। ई बताओ। हाँ मालिक। बैठी कहाँ? कुर्सी लायो? नहीं मालिक। ला कुर्सी, तो ला कुर्सी लाओ। हाँ मालिक, लाई रहा। का जानी कवन नौकर है, एका पता नहीं कि मालिक कहाँ बैठी हैं। ना कुर्सी की व्यवस्था किहिस, ना कुछ। इसे कहेन जवन है कि तपता बारे तारे बढ़िया, बताओ, ई चैला धरे कहेन कि बारे बढ़िया से, अब ई लाग रहते घास वास। लो मालिक, बैठो। ई का आय? कुर्सी आय? कुर्सी लाई मालिक। कुर्सी लेके आओ, पहले कुर्सी लेके आओ जाके। ई कुर्सी आय? ये रखा है, ये रख ले अपना, बैठे से, रख, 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 रख। अच्छा मालिक। हाँ। जैसे कहेन कि अंदर तपता बारे, चदरी के नीचे लाग है, निकहरे में बार थी, जौने मेर के, अब का बताइ दी, और जड़ाए जाब हिया तो हम। ले मालिक, ले। ले मालिक, बैठे। बैठो मालिक, बैठो। अब तू इधर आओ, इधर आओ, इधर आओ, इधर आओ। हाँ मालिक। तुहसे कहेन कि बढ़िया बारो तो चैला बारे के रहा कि जौन है, हेला घास दे दी, हमें कौन आगे हुए? मालिक जनतो नहीं, मालिक हमार लुंगाड़ा उड़त है बढ़िया से, लुंगाड़ा वाला तपता बारे हम। ई लुंगाड़ा से का मतलब कोनो आज रहे हम? और तुहसे कहेन कि तपता बारे हुआ चदरी के नीचे, यहाँ बार दिहो आसमान के नीचे खुले, यहाँ और जोर सर्दी जाड़ लागत बाए। मालिक हम कहें चदरिया के नीचे अब बार दी, चदरिया कहूँ बरी न जाए। चदरी बरत है? हाँ मालिक। कहाँ देखो बरत? मालिक सुने में। भगवान जौन में नौकर दी, आ ई तपता बारे हो, इतना धुआं होत है हमन। मालिक, इसे एक फायदा है, धुआं होए तो मच्छर न लगी हैं। ये बार आओ, धुआं बारे आओ तो, आओ तो। मच्छर तुम्हें लागत हो, यहाँ उधर आओ तो। इसे नीक तू लाग पानी छोड़ देतो, तो यहाँ तब ठीक रहत, बड़ा ज्यादा जोर धुआं होत है। मालिक का बताओ, इसे कहें तपता बारे का इलाज है, किसी अक्को काम कह दियो, अक्को काम सही से करत नहीं, का जानी कौन नौकर मिल गया है, का बताई तंग। बताओ, काल हम पानी मांगेन, ठंडा पानी पिया दिहिस, तपता बारे कहें तो लाग आसमान नीचे बार दिहिस, और कतना चीज गलत समझ कह दिया भाई। पानी छोड़ेगा। कौन मेर समझाइए का, हम का बताई दी? मालिक के कहा माने? जौन है, का जानी कहाँ गवा? ई का है रे? ई का है? मालिक, तुहें तो कहा पानी छोड़ दियो। पानी छोड़े के कहेन हम? तो तू ही तो कहो मालिक, पानी छोड़ दियो हम। हम पानी छोड़े के कहेन, हम कहेन कि इसे नीक अक्को बरत रहा ई? अब तू ही तो कहो मालिक, पानी छोड़ दियो हम। हम नहीं, हम जैसे अंदर खबर हम बक, जौन मेर के नौकर मिल गया है, का बता दी हमें। अपना तो कहेन कि पानी छोड़ दियो, पानी छोड़न तो कौन हमारे एमा गलती है? अन्ना से हमका दौड़ावत हिन, कहिया पानी छोड़ दियो, खन कहिया तपता बार दियो।